हेलो, हेलो बहिनी। हाँ दीदी। तो बहिनी आज आवत है हमरे हियाँ? अरे हाँ हाँ दीदी, आवत ही है, बस तैयार हुअत ही है। अच्छा ठीक बा बहिनी, जब निकरे लागी घरा से तो हमरे लगा फोन कइ दियो। हाँ, तवने जबले पहुँचा तबले गरम गरम पकौड़ी वकौड़ी छान के धरे रही। अरे रहा दे तू दीदी, का पकौड़ी वकौड़ी छनबू? अरे का भवा बहिनी, इतना दिन बाद आवत यहाँ हमरे घरे। अरे बहिनी, अब तो बरसात आए गवा, ठंडा रहत है, बढ़िया गरम गरम पकौड़ी वकौड़ी खाए के मिले, कितना नीक लागत है। अरे दीदी, बस 5 मिनट में निकरत है घरा से। हम तो कब्बे न नहाए धोए के, साड़ी वाड़ी पहिर के, मेकअप सेकअप कइ के कब्बे न रेडी होइ गए हैं। बस खाली इहे पर्चिया लइ ली, ओकरे बाद निकर जाब तुरंत। अच्छा ठीक बा बहिनी, तब लग तू आवा, हम यहरी खाना पीना का इंतजाम कइ ली तहुले। अरे दीदी तुहूँ, अरे बहिनी तुहूँ का, अब इतना दिन बाद हमरे घरे आवत यहाँ तो चली तोहरी ताई नीक नीक आइटम बनाई ली। जा दीदी। अच्छा ठीक बा बहिनी, फोनवा धर, आवा आराम से। अच्छा ठीक बा, नमस्ते दीदी। हाँ नमस्ते बहिनी, नमस्ते। आज हमार छोटकी बहिनिया आवत बा। अरे बहिनी बहुत खुशी है आज। चल थई आज अपने बहिनी ता खूब बढ़िया बढ़िया नीक नीक आइटम बनाउब, बढ़िया गरमाई गरम। चल थई बहिनी पहले गरमाई गरम पकौड़ी और चाय बनाउब, फिर ओकरे बाद 5 लीटर दूध मंगा के धरे हई, खीरी बनाउब, हलुआ बनाउब, और दाल वाल बहिनी भिए के धरे हई, उड़दे के और मटर के। चलती है अपने बहिनी का सहीदा वहीदा बनाउब। अब वैसे थोड़ी फराओ बनाई दिया, फुलौरी छानी दिया भाई। का बताई बहिनी, हमरे बड़ी खुशी हुअती बा। अब बहुत दिन बाद ही हमार बहिनिया आवती बा हमरे घरे। चली बहिनी, हाली से कुल जुहाई ली, हाली हाली बनाई ली तई है, नहीं तब हमार बहिनिया आ जाए तो हम यही बतलाती रह जाबे। हाँ, नहीं तो। अरे जा बहिनी, जैसे लागत रहा हमका केहू झांकत बाय। अरे बहिनी, हमका झूठे शंका दबाए रहत। जाए बहिनी, आपन काम करी। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। देखे रे माई, इनके बहिनी आवती हैं, त केतना खुशियाँ हैं। हाँ रे बहिनी, देखा त हई। अरे माई, जब दीदी आवत ही त इनके पानी पड़ जात है। औ माई, दीदी का देखते भरे में बीमारी होइ जात ही। अब आज जब इनके बहिनिया आवती बा, त देखत है माई, कैसा उछर के माछरी भाया है। हाँ रे बहिनी, देखत है इनके मटकाव के। हमरे बिटिया कौते भरे में इनके तिजोरिया धई लिया था। जब हमार बिटिया आइ जात है घरे, तब ओका सुख से दाली भाती ना नीक के खवाउती बनाई के। अब आज इनके बहिनी आवती बा, त हो देखा बहिनी, खीर बनावती हैं, पूड़ी बनावती हैं, सहिदा बनावती हैं, और गरम गरम चाय पकौड़ी, ई दसा देखा बहिनी। रही जा मटका, तहार कुल कारनामा अपने बेटवा से बताओ। हे माई हे, चल देखा जाए त, चल देखा जाए का का बनावती है मटका। हाँ चलो बहिनी, चल देखा जाए। लेकिन बहिनी हमरे ई नाय समझ में आवत बा, घर में तेलो फुलियल नाई ना। अबहीं परसों मटकी से कहती रहन कि तंची दाल भेज दे, झुअर खाए के मन कहत बा, कहती रही हइये ना, ना दाल वाले एक्को। तब आज सहिदवा की ताई कहाँ से दलिया भी ए बाय? अब कहत तो रही घर में नून तेल कुछ हइये नाई ना। अब आखिर मटकी कहाँ से मंगाइस कुल सामानवा, कहाँ पाइस पैसावा? अरे माई, जाए के चेक कइले, कहूँ तोर पैसावा तो ना चोराइ ले हैं? हाँ, नहीं तो तोर कुल पैसावा चोराए चोराए वही के मंगाए हुए सामानवा। अरे मोरी माई, ये का तो हम देखबे ना करेन बहिनी। अरे जा अम्मा जा, हाली से पहुँच, बहुत जल्दी से जाके अपन पैसावा चेक कर माई। हाँ चल बहिनी, चल देखी त। हाँ चल माई, चल हाली। चला बढ़िया बा बहिनी, हमार पैसावा ना छुए बा मोटकी। तब करे अम्मा, इतना ढेर के सामानवा भौजी मंगाइन कहाँ से? कहाँ से पाइन इतना रुपया बा? दूध उध सब खरीद के धरे हैं। आ हुए या बहिनी, हमसे कवन मतलब बा? कहूँ से लाए हुए मटकी? सड़िया लाई दा बलम कलकतिया, जेहि मा झालर मोतिया ना। कि सड़िया लाई दा बलम कलकतिया, जेहि मा झालर मोतिया ना। अरे मोरे रमवा, का रे कलुआ, ई का लइके आवत है झोरा में भर के ताई? सामान है बूढ़ी, सामान। कवन सामान रे कलुआ? अरे दादी, बहुत सामान लाई, बहुत। के मंगाइस कलुआ इतना ढेर के सामान? मम्मी मंगाई ही, मम्मी। अब फार्चून के तेलवा मंगाए हैं, एक डिब्बा पकौड़ी छानी है। वाह देखा माई, कहाँ पाइन भौजी इतना पैसावा? देखा था माई, इतना कुल सामान मंगाए हैं झोरवा भर के। और देखा था माई, फार्चून के तेल मंगाए हैं भौजी, उहो बड़का डिब्बा मा का है। अरे नाहीं बुआ, पैसा वैसा नाहीं देहे रही मम्मी। अरे कलुआ, तब कहाँ से लेके आए है कुल सामानवा? का दुकनिया वाले तहार दादा हुए का, इतना सामान भर के दे दिन फ्री में? अरे मोरी मैया, ई तो दादी गुस्साए गई। अब यम्मन हमार कवन गलती बा? जब मम्मी कहिन चौरा बेच के लावे का सामानवा, तो बेच के लेके आए हैं, हमार कवन गलती बा अम्मा? चल सही भैया, हियां से हाली से खसक लेबै, नहीं तो अब दो चार दबका हमहू पड़ जाए। का जानी मम्मी चोराए के दे रही चौरा, का बेचे की ताई। वैसे हमार मम्मी वह है, हम इनका चारों बार दौड़ाए रहा थी। रहि जा कलुटऊ, रहि जा, कहाँ भागा हा? हे माई, जल्दी चल, चल के पूछ भौजी से, का करे बेचिन ही चौरा? बिना तोही से पूछा कैसे चौरा बेचिन ही? बतावा भले। तब तो माई रोजे ऐसे बेच दी होइहैं कौनो सामान मंगावे की ताई। हाँ, चलो बहिनी, चल, चलती है। बहिनी का आवत बा इनका, ये हमार कुल घर बेची लाई है। बड़ी बहिन वाली बानी ये है। जब हमार बिटिया आवत है, तब ना इनके मटकाव के एक चवन्नी निखरत है। तब ना कहिहैं माई ले चौरा और गहूँ बेच के सामान ले आओ, अपने बहिनी का कुछ बनाई दी। अब इनके बहिनी आवत बा, तब बिना हमसे पूछे एक बार ये चाउर बेच लिहिन मटकाव। रहि जा, आवत है मटकाव, रहि जा। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना, फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ला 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 ला। मम्मी, ए मम्मी। अरे हमार कलुआ आइ गए तै। हाँ मम्मी, आए तो गए। अरे भैया बड़ा जल्दी लौटे सामानवा लइके। अच्छा लिया मम्मी, पहले आपन तो सामानवा पकड़ा, आ हम जाई हियां से निखरी। हाँ, नहीं तो तोहरे सामान के चक्कर में हमहू दो चार छक्की पाई जाब। हाँ? लिया मम्मी, तहार तेल और कुल सामान यही धई दिया था। चली भैया, खसक निकल ले माँ। अहि रे मोरी मैया, का होइ गया का कलुआ का? इतना जोर से भाग बाए। चला बहिनी, कउनो बात ही नहीं ना, सामानवा त लाए के दई दिहिस। देखी त काव काव लाए बा हमरे कलुआ। हे बहिनी, कुली सामानवा त लाए बा हमरे कलुआ। चीनी लाए बा, तेल लाए बा, बेसन लाए बा, सक्करी लाए बा, गरी के गोला लाए बा, काजू बादाम। अरे बहिनी, कुली सा लाए बा हमरे कलुआ। बहुत समझदार बा हमरे कलुआ। हाँ? का रे मोटकी, कहाँ से मंगाए इतना सामान? हाँ, बतावा, बतावा भौजी, कहाँ से मंगाए इतना सामानवा? बोला, बोला, कहाँ पाए रुपया? कहाँ से मंगाए एक झोरा भर के सामान? हमार बहिनी आवत बे, हम चाहे जवन चीज मंगाई, चाहे जहाँ से मंगाई, कौन मतलब तोहरा सबसे बाय? हाँ, यहाँ मर्जी बिर्ची बिर करे। तू ही चुगली लगाए हो अपने माई का। हाँ, हाँ, हमहीं तो लगाए चुगलिया। का करे तू एक बरिया चौरा बेची हो? अहि रे मोरी मैया, कैसे ही जान गए चुगलाही कि हम एक बरिया चाउर बेचन है। के कहिस हम एक बरिया चाउर बेचन है? तू देखियो हाँ हमका चौरा बेचत? आ यहाँ बड़की प्रधान बने। मोटका तू अबहीं झूठ बोले जाती है, हाँ? नहीं, नहीं, ये हमका बतावे, देखे रही नहीं हमका चौरा बेचत। कहत है भौजी, अब हमका ज्यादा चौबला ना पढ़ाई, का बताइ दियत है। हमरे सब देखे नाहीं गए रहन तुमका, उहे कलुआ बताइस हमरे सबका। अहि रे मोरी मैया। वहीं दुआरी पे मिला रहा कलुआ हमरे सबका, हमरे सब पूछे ना, तो वो अपने खुदे बताइस कि हाँ, हमार मम्मी एक बोरिया चाउर देहे रहनी बेचे की ताई, वही चौरे बेच के तो कुछ सामान लइके आए बा कलुआ। अहि रे मोरी मैया, ई कलुटवा का करे बताइ दिहिस। हाँ, अब बोला भौजी, अब बोला, अब काहे नहीं बोलती हो? का बहरिया मुँह फैला खड़ी है? हाँ, हाँ, बेचन तो का करबू? हमार घर दुआरा हम बेचन। कहन तो बूढ़ा से कि 500 रुपया दे दिया, जे बजरिया से सामान लेहे आई, दिहिन ही बूढ़ा। आखिर हमार बहिनिया आवत बा, तब का कुछ बनाई खवाई ना? इतना दिन बाद हमार बहिनिया आवत बा घरे पर, का उहे दलिया भातवा बनाई के खवाऊ अपने बहिनिया का? काहे ना दिहिन बूढ़ा पैसा, काहे ना दिहिन? जब आपन बिटिया आवत है, तब भले इनके बूढ़ा के पैसा निखरत है, आ हमार बहिनिया आवत बा, त नाहीं निखरत बा इनके पैसा। अब इनके बिटिया हुआ, त दन से पैसा निखरती 1000 रुपया। कहतिन मोटकी, एका लाया, वका लाया, एका बनाई दे, वका बनाई दे। हमार बहिनिया आवत बा, त एक्का रुपया ना निखरत बा इनके जेबी से। बेचत त चाउर गोहूँ, बेचत त का करबू सब जनी? अपने बिटियन की ताईं त बूढ़ा गाड़ के धरे रही है, त निखारी लई है। और जब हमार के रिश्तेदार आए, त बूढ़ा के चवन्नी ना निखरत है। एक बात कान खोल के सुन लिया बूढ़ा, जब हमका पैसा ना देबू, त हमार घर अटई। हमहू चाउर बेचब, धान बेचब, गोहूँ बेचब, सरसों बेचब, सब बेच डारब, का कई लेबू सब जनी।